फोनो करनी के कराई गे। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। और बतावा, भले हू? हाँ, भले ही महू। हाँ, बजरिया से लौट गया, जात ही धान रखावे, बेरन रखावे जात ही। गोरू चर लेता हूँ, जाती रखावे। का? अरे अभी वो दिन आए रहे, तोके खरीद के दे रहे साड़िया, इतना जल्दी फाट गई? एहमू सुनो, हमरे इतना पैसा ना है, ठीक बा? तोका बार बार साड़ी खरीदे के, तोहार बियाह गौन कइ दी नहीं, हमरे मनसेधू से कइ दे खरीदे नहीं। हम जब देखा ना तब हम तोका साड़ी दे, आवा तब देई, और वैसे हुआ आवा भौजी हमका खरीद दे तब देई। बतावा, ई कौनो सहूर है? हाँ, तो उनका कहि दिया, तो उनके ला बियाह करे, उनका कहि दिया कि तोका साड़ी खरीदे, सब चीज खरीद दे, हमइन हमेशा देई, खरीद खरीद हमइन ठेका ली नहीं तोका साड़ी खरीदे के। समझा करा कुछ, हम नाहीं पहने जाने, हमारे लड़के बच्चा, हाँ। ना, हम दइये ना पाउब साड़ी उड़ी, ठीक बा? हाँ, हमरे बहनिया उ आई रही, उन्हों तो नाहीं दे। बार बार हम दे साड़ी, सब पे ठेका ली नहीं देबू तू का? हाँ, जा तो ये रखा। अब तो गरमत बाटे, लाइट चली गई बाटे, तो नहीं परेशान करे हमका। साड़ी खरीद दा, झुमका खरीद दा, कई जाए तो कई चीज दे खरीद खरीद। का जनी कितनी गर्मी होई, ये बतावा। जियरा ही नहीं समार करता ससुर, दिमाग खराब है गर्मी से। अरे बाप रे, अरे बरस देते भगवान, एकदम कचकचाए के बहिया कुल गर्मी में सब। हाँ, ना उन्हें चला दे आज इस गर्म में, राम राम। का रे, तोका पठाए हम बेरन रखावे के, गोरू आए वो चाप दे साफ हो गया भाई। का ये करता है बैठ के मेड़वा पे? अरे तोरे बहिनी फोन आई भी बतलाए लागे, धान धरक नहीं थे, हम करके खा ले, उसे अमरूद खा ले, जात है क्या? पहुँचते रोबा ले आवे। खर कब साँड़ यहाँ, यहीं बही हल की मरी, चपहाई देही, खतम हो जाए। अब बैठ के। तोहार बहिनी जब फोनवा कर दे तो का करी? बहिनिया फोनवा कई देहे, तो बतलात बतलात ना जात बना तोसे। इतना घाम में बाटी के जाए, घाम में बेरा रखावे। अब एक छाया ले जात है, उतनी दूर से आवत है। तोरे बिदे जुड़ रहे तब बेरन रखावे जाबू। आउ का? का फोन आइ रहा? बताओ। फोन आ रहा, का फोन आ रहा? फोन आ रहा, पूछत रहन का करत हऊ, कहाँ जात हऊ? हाँ। हम कह जाती बेरन रखावे, बस हाल चाल पूछ रहे दिन और कुछ नहीं चाहता है। अच्छा, अच्छा, तब? हमके जाते धान रखा, बेरन रखावे। रखा, अब ज्यादा टाइम ना बात करे क्या? है अमरूद खावे? ना, हे अमरूद खा, मेहरारू जुठवारे हमका खाए के बा। अमरूद तू अपन खा। हम तोरे हाथ जात हूँ, तो हाल बात। नहीं। जा। कहन चूतिया नंबर 18 जे खाए मेहरारू जुठवारा, वही यही काम। बेरनिया रखावे जाबे, हम जाए दूसर काम कर ले घर कुछ। हम अकेले ना जा बेर रखावे, चलो तू साथी। अरे चली रख, लकड़ी सकड़ी फाड़ दे, ना हमें सजवो का बने। इतना मोट मोट साँड़ छूटा है, तुम पकड़ के मारे लगी तो मैं डर नहीं लागत। अरे साँड़ कुछ न करे, जाए कर रखा, वो दूर से ढेला मार दे, कुछ न होए, जा। उन्होंने दूर से मानत है, ढेला मारे से लगत है ढिठान चला आवत है। अरे राम, इतना गरमत बा, नहाई के आवत है ये भाई, जाई फिर नहाई ली, मना कहत बा। अब आ जा, तू बैठे, चल बे, बेरंग देखे, लेट भइल कि नहीं? का कमो न होए? नहीं, चला साथे बताई, चला। अनिया एक लकड़ी हमसे जिन फरवाओ फिर, चला। हाँ, ना फरवाओ, चला। चला देख ले कैसे का। दुनिया क्यों बैठी है? कहाँ भाई, ब्याह लगावे ले आए भाई। एका रखावा ना, मारे एकदम से बैठा है, कहानी हो जाए खत्म यहीं पे। बैठा फिर, रखावा, बैठा। बैठ बे, हम अकेले ना रखावा, रखावा। अरे रखाइते तो हम कुछ काम और कर ले, हैं? तो अकेले का ना रखाओ, हम तो मार के बैठा, इतना मोट मोट साँड़ है। अरे राम। ये सुना है, ये हमरे दीदी फोन आ, देखा था? तोरे दीदी के फोन आवे, बतला। बतला। हाँ दीदी, नमस्ते, नमस्ते। भले हूँ? का? पैसे? बतावा कितना पैसे चाही? 5000? हम अब्बे तोहका फोन पे कइ देती 5000। का बा, कौनो दिक्कत बा का? अच्छा, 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 दशहरा वाला मेला लाग बा? लड़कियन जाता कुल तैयार है का? अच्छा, अच्छा, तू अब्बे लड़कियन के तैयार कर, हम अब्बे पैसे भेजावत है, ठीक बा? हाँ, तुरंत पैसे भेजावत है। और चाहे बस 5000? 5000? ठीक बा, लड़कियन के मेला देखा दूँ, अब्बे 5000 भेजावत है, ठीक बा, अब्बे रखा। सुना, हमरे दीदी के फोन आ रहे, फोन पे जल्दी से करत हूँ। लड़कियन उनका तैयार है मेला देखे, बा ना इनके घरे पैसे। अच्छा, गूगल पे कर ला पैसा जल्दी से, ला। अबले त हम सुनत रहे पिछवा पिछवा तोरे, बहनिया के हमरे कहे 1 रुपये ना, कुछ ना, अपन देखा। आ तोरे बहनिया बरे कहाँ से फरार होई पैसा बही की? कुछ नहीं कहे, ठीक बा? तोरे बहिन से ज्यादा शंकावा ना करा फालतू। तो मर के फुर्त करा, जल्दी जल्दी फोन पे करा, लड़के लोग का तैयार, देर होत बा, जाता हम मेला, उनके बेचारे के पैसा बा ना, बड़ी गरीब है। साला फोन पे करा जल्दी। वो बहुत अमीर बा। फोन करा, कुछ तोरे बहनियों कहीं ना है पैसा कौड़ी के खरीदे उरीदे के बारे में, कोनो सड़ियो उड़ी कोनो बात नहीं करेंगी, सिर्फ हाल चाल पूछ के धई दी है। अन्ना सही, जल्दी फोन पे, आ जल्दी करबा। अरे हिल जाई, हिले मुड़वा डाई के। अरे छटपटाई करा। लड़कन उनकर तैयार हैं, गाड़ी बैठे जाता है। पैसे के मारी बेचारे ने अबे तक गए नाई। ले, होई गई 5000। चल, हम जाता है। बड़ा नीक है। हाँ, हाँ, एकर बड़ा नीक ही है। चल, जाता है, रुकब ना। ठीक बा, ठीक बा, देखा। जा, हाँ, जा। दीदी से पूछी पैसा पहुँचत नहीं आई। हाँ दीदी, बैलेंस कइ दिन पहुँच गया? अब जानता हो, अभी 1 घंटा पहले हमरे ननदियो के फोन आए रहा। हाँ, वो कहत रहिन कि हमका भौजी सड़िया लेता हूँ, हमका यही खरीद दो, वो खरीद दो, एकदम बार बार पहुँची रहती। उनका हम देहे ना आई, जनतू ना आए तू उनका। अरे तू हमार बहिन यहू, गरीब हू, तोहका दई देत ही, अपन लई जा लड़कियन के मेला देखावा, जब देखा ना तब पहुँची रहती। हाँ भौजी, हाँ भौजी, एका सड़िया खरीद दू, हो हमरे लड़कियन के एका दई दू, ओका दई दू, हम उनका साफे नहीं किया दी। भले का जन क्या सुनत रहे हैं, खाली क्या सुनत रहे हैं, कहन कि जानत हो दीदी, कहन कि काऊ आ, काऊ रे हमरे बहन के फोन आए रहे, काऊ बतलात रहे, हम उनसे बताया ना, झूठ बोल दिए, हमके कुछ फोन वोन नहीं आए रहा, बस फोन आए रहा, हाल चाल पूछ के रख दिए। आ ज्यादा कुछ बताए होत ना, तो जातन तुरंते साड़ी खरीद के धर देतन, कहतन, "पहुँचवाई देना है, हमका तो पहुँचाई दे।" हाँ, ऐसे झूठ बोल दी। ना, हम उनका कौन दिक्कत, हमको बताउबे नहीं करब, जानी न पाई। उनसे फोन पे करवाई दी नहीं पैसे, उनका जौन कहा तौन करही। हाँ, बहुत नीक मनई है। अच्छा ठीक बा दीदी, रखा था, जा रहे गोरू रखा हुआ, गैन घरे, लकड़ी चीरे के रहा थोड़ से, लकड़ी चीरे, इतनी देरी रख रहे हैं, गोरू उरू नाई देखा था, जाई रच के बाहर बटोर लेती आई, फिर रखाई, नहीं तो सड़वन के मारी बचाई नहीं पाओ तक कहूँ, बेरा नहीं, कुछ चरी लेत हम दही।